अरे ढुल्लू भैया, का हाल है बाबू? पढ़ाई लिखाई तोहरे का समाचार है? कुछ खबर पाए नाहीं भैया? सब हाल चाल ठीक है काका, बीए कंप्लीट कर लिहन, असो पास होइ गएन है अच्छे नंबर से। भगवान का लाख लाख शुक्र है भैया कि तू पास होइ गयो। आगे का विचार है, कुछ करे धरे के सोचे हो? अब आगे के समाचार ये है काका कि चंद्रमा पर 10 बीघा जमीन खरीदबे हन, वही जुगाड़ में हन। चंद्रमा पर जमीन खरीदबे हो? काहे मने धरती छोट परत है तुहें खरती? का करबो चंद्रमा पर जमीन लइके भैया? अब और कुछ तो बचबे नाहीं की समय करे लायक, तब यही से चंद्रमा पर 10 बीघा जमीन लइके वहीं एक ठो अस्पताल बनइबे हन। और गांव के जतना सत्यार मनई है फालतू, जेकरे कौनो काम नाहीं है, खाली राही चलत मनइन का पकड़ के उनके उंगली करत हैं जबरदस्ती, उन्हें लइके जाब, वहीं बंद कइके उनका इलाज करब। जब उनका दिमाग कायदे से काम करे लागी, ठीक होइ जइहें, तब उन्हें वापस लाइके छोड़ देब। यह सोचन है और यही का आपन हम कैरियर बनइबे हन। देखत हो काका टिल्लू के केतना टेढ़ बोलत बाटे ये। बताओ, हाल चाल पूछब आज के जमाना में केतना कठिन काम होइ गा है। हमरे सब तो हाल चाल जाना चाहित है, और ये तमाम टेढ़ बोलत है। ना पूछो भैया, जुग जमाना के बलिहारी है। ई कलजुग हुआ है ना, कलजुग खरान जात बा एकदम। बताओ, हाल चाल पूछे पे इतना रिस लागत है इनके, तब काव कह दिया आओ। ना, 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 हाल चाल थोड़ा जाना चाहत हो तोरे सब। तोरे सब जानकारी चाहत हो कि जैसे हमें पदिया सको, पुर्रा सको, हम काव करित है, कितना करित है, कस पढ़ित है, ई कुल तोरे सबका बायोडाटा चाही। जैसे गांव के चौराहा बैठ के हमरे बारे में तरह तरह के कहानी बनाए सको। तीसरे रोज तोहे सबका बताइत है कि हम बीए करित है, बीए के परीक्षा देइत है, का और का तुमसे सबसे कह देई, हैं? का होइगा टुल्लू बेटवा, कुछ दुखी लागत हो, का मामला है बताओ, हमें बताओ। कुछ नाहीं पेलई काका, का होई, रस्ता चलब गाड़ के हैं हमार। मने सोझे जवाब तो तू नाहीं देत बाटेउ, और ऊपर से रस्ता चलब हमरे सब गाड़ के हैं। केहू क अदब लिहाज तोरे हइये नाहीं है, बूढ़ बुजुर्ग मनई के उल्टा जवाब देत बाटेउ, और नौटंकी ऊपर से बतुआत हो, ई कौन तरीका हुए? अच्छा, अच्छा, काका, जो दिन भर हम तीन दाइयन से हम मिली, तो तीनों दाई यक्का सवाल ये पूछत हैं, पढ़ाई लिखाई का समाचार है। मने सबेरवा संझवा भर हम कुछ बदल जात है नास बने के। यानी कि दोनों जने के लड़के पीओपी के ठेकेदारी करत हैं, और एक जने सफाई कर्मी है, जे रोज संझक दारू पी के आवत है, उनका इन्हें कौनो परवाह नहीं है। हम का करित है, कितना करित है, एकरा नहीं बहुत ज्यादा चिंता है। जोखू भैया, अभी तो गलत बात है ना, केहू बिना मतलब के टार्चर थोड़ा करे के चाही। से टिल्लू 20-21 साल का लड़का है, पढ़ल लिखत है, पढ़े में होशियार है, बीए में गोल्ड मेडलिस्ट है, गोल्ड मेडल पाए है यूनिवर्सिटी से। ओकर माने तो तोहरे समझ में आवत न होई। जब दिना भरे में केहू से एक्के सवालवा तीन दाई पूछबो तो का जवाब देई उ, हैं? गोल्ड मेडल माने सोने के मार्कशीट पाइन है यूनिवर्सिटी से। हमें नाहीं जानकारी रहा भैया कि इतना होशियार बाटे टिल्लू। यह तो समस्या है तोहरे सबके महिया, हैं? गांव भरे जितना पढ़े लिखे वाले होशियार लड़के हैं, उनका राह चलब गाड़ के है यार, ई का तरीका है? अब जैसे बेरोजगारी का जुग जमाना है, तमाम कंपटीशन है, लड़के वमहन परेशान रहत हैं, और तोहरे सब हरदम जब निकरिहैं, जौनन गली कूचा से हुआं सवाल दाग देबो उठाए के। कंपटीशन में लाग बाटे, आज नाहीं तो काल, काल नाहीं तो परों, कहियो न कहियो तो सफल होइन जइहैं। तो उन्हें सुख से आपन काम करे दियो कि 75 ठो सवालवा कोचे रहबो जहाँ जनिए तहाँ से। हाँ, एक तो पढ़े लिखे वाले लड़के वैसे तमाम प्रेशर झेलत हैं, जूझत हैं यह कंपटीशन और बेरोजगारी से, और ऊपर से तोहरे सब उनके राह चलब गाड़ के रहबो। अरे पढ़ल लिखत है, पढ़े लिखे दियो, कबो न कबो कुछ न कुछ राह पकड़ ले हैं, कमाए धमाए लगे हैं दो पैसा। तोहरे सबके तो जमाना है नाहीं कि पचवा पास के पकड़ के भर लीन जात रहे सरकारी नौकरी महिया। यही से तमाम लड़के बेचारे बेकार हो जात हैं, माहुर खा लेत हैं यही दबाव महिया आए के। रहम करो उनके ऊपर, कुछ दया दृष्टि दिखाओ, सफल हो जइहें, जानिन जाबो। नाहीं, नाहीं, चिरौंजी बाबू, यह मेर कौनो बात नाहीं रहा भैया। जैसे राह हम मिल गए, तो हम कहन लाओ पूछी, जानकारी करी का हाल चाल है। झपसी बाबू, उ कुल तो ठीक है, जवन है तवन, लेकिन एक बात हमरे समझ में ई नाहीं आवत है कि जब आदमी बुढ़ा जात है, तब ई काहे भुलाइ जात है कि वह कबो जवान रहा, लड़का रहा, संघर्ष किहिस, तब सफल भय, तब आज यह उम्र में पहुँचा है। पेलई बाबू, तोहार खर बोले के आदत गए नाहीं अबहीं तक। अरे अब छोड़ दियो, रहाई दियो, पूछ लिहन होई, अब नाहीं पूछब कहियो यह मेर के सवाल। टिल्लू भैया, अब रिस छोड़ दियो, अब इन्हें सबका बताइ दियो ढंग से कि तू का करत हो, कौने चीज में लाग हो, और कब ओकर परीक्षा होई। यही लगारी इन्हें जानकारी दे दियो, जौने दोबारा ये ना पूछें। वैसे तो हम यूपीएससी की तैयारी करित है पिछले 3 साल से, जब से बीए में एडमिशन लिहन है तब्बे से। लेकिन तोहरे सबके लिए पुलिस के वैकेंसी आए है 60-65 हजार, वकर फार्म डारे हन, वकरे तैयारी में वहीं लाग हन कि कहूँ पहले छोट मोट नौकरी पकड़ ले, जानो। अब जब तक रिजल्ट ना आ जाए, अपने आप खबर ना पाई जाए, तब तक हमसे एक्को सवाल पूछो ना बिना मतलब के, का बताई देत है। जब पूछिहैं तो ओकर नीक का जवाब पइहैं। टिल्लू भैया, तू जाओ, जाओ, मेहनत करो, लगन से एकदम लाग रहो, जुटा रहो, आज नहीं तो काल तुम्हें सफलता मिल जाई। ये कुल छोट मोट बात दिमागे पे ना लावा करो भैया। काका, तू हमें कबो देखे हो केहू से टेढ़ बोलत, केहू से उलझत बिना मतलब के? जब केहू एकदम कचुआए दे, पीछन परा रही, तब बोलहिन के परत है हमियर के। वैसे हम जल्दी से कुकुरी बिलारी से नाई टेढ़ बोली, तो अनहु नाई कुछ उल्टा जबान हम कहित। नाई, नाई भैया टिल्लू, कोनो सफाई दे जरूरत नाई है, तोहे हम जानित है, तोहरे बप्पो को हम जानित है, बहुत बढ़िया मनई रहे हुए, और तुहू नीक हो, पढ़ाई लिखाई में होशियार हो, सफल हो जाबो, कोनो चिंता न करो, जाओ तू पढ़ाई लिखाई देखो, इन्हें सबका हमरे लिए छोड़ दियो। टेढ़ मनई का टेढ़ मनई जवाब दे पावत है, तू नाई दे पेबो इन्हें नीक का जवाब। इनका हाल यू है कि आपन तो ये कुकुरे से नचावत है और दूसरे के जतन बतावत है। बड़े मजाकिया हौ चिरौंजी भैया, तू मने कौनो मौका चुकतेउ नाई जो मिल जाए तो। अब जैसे चिरौंजी लाल पांड़े जब मौका चूक जइहैं, तो तोहरे अस मनई बुरा मान जाई ना जोखू। यही नाते हम कुछ उधार नाई राखित। आज के हिसाब आजे चुकता कइ जाइत है। जा काका, पाए लागी, अब हम चलित है।